ए बेटवा चफनू। बुलाओ जिन, हम बुलाए देता है। ए बेटवा चफनू। का माई? ए, तोहार बाबू बुलावत हैं। आवत है। का माई? ए, तोहार बाबू बुलावत हैं। का बाबू? ए बेटवा, डॉक्टर के बुला के दुइ खुराक दवाइया और देवाए देता। ए, अबे डॉक्टर आए रहेन, 500 रुपये लग गए, फिर बुलाए दे। ए माई। हाँ बेटवा। बाबू इतना बीमार हैं, लागत चल देही का? कहाँ? ऊपर आया और कहाँ? अरे ऐसे ना बोल जात बेटवा। अच्छा ए माई। हाँ। अगर बाबू मर जाई, कुल जगहवा जमीनिया हमार होइ जाए ना? अच्छा सरऊ क नाती, माई बेटो मारे के लखे हाथ गया, जगहवा जमीनिया सरकाए दे दूसरे के नाव, घेवड़ा चाटत रह जात जाबा। हाँ, ऐसे कैसे सरकाई देबा? यही जौन डॉक्टर बोतलो लगाई गेन ना, जहरे के बोतल है। खत्म, बाय बाय, टाटा।